मोरी गावेली गीतिया हो कि झूली रे झूली ना। अरे झूलता झूलत माई के लागली पियसिया कि चली हो भइली ना। अरे निमिया के डाढ़ मैया लावेली झुलुहवा कि झूली हो झूली ना, हो कि झूली हो झूली ना। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली ना। देखा, हम साफ सफाई करे में परेशान बाटी, एने सुत सुत चलावत होइहैं मोबाइल। इनके सबके कुछ उवाज खाम बाटे कि कालई नवरातर लागत बाटे, घरे का साफ सफाई करे के, ओढ़ना बिस्तरा धोवे के। अब बतावा, कलसा काल रखब, भूखी रहिहैं अपना, लेकिन साफ सफाई कुल हम करी, कुल कई के देबे, जइहें दू ठे अगरबत्ती देखाई देइहें, देवी खुश होइ जइहें। बाह रे फूहर देवरान, बाह रे फूहर देवरान, हमार देवरान जइसन मिल गई बाटी न, इन्हने के पूजा पाठ से कउनो मतलबइ नाई बा। एस लागत न कि कभौ देखा ना है ना कि पूजा पाठ, का जनी का करत हैं। अब देखा, आई देखा पूजा वाला घर बा हो, पूजा वाला घर भैंसी के रहाउर बनाए देथिन एकदम इन्हने। सबेरे रोज पोछा मारब, पूजा करब, जइहें लबलबाई के गन्हवाए देहें इन्हने, जहाँ रहिहें न एकदम गन्हाउर करे रहिहें। अब चार दाँय चिल्लाब इन्हें सबके, तब जाए घर के साफ सफाई होए। आई हमें जाए के बाजार, अबहीं बाजार जाबे, जौ लियाइब, कलसा लियाइब, नरियर लियाइब, चुनरी लियाइब, सारा सामान लियाइब। इन्हने ना कहे, "हाँ दीदी, बिहान नवरात्र लागत बा, तनी कुछ हाथ बटाई दे, ई चीज ले ले," कुछ न बतइहें, कुछ ना। जब कुल कह देबे, तो वह जइहें, गोड़ धर के चल देइहें। हाँ, देखा, राम के मन मोरी माई, इन्हनी एतनी जिभुली बाटिन, एतनी जिभुली बाटिन कि का बताई। एतना कह दे कि हाँ रे, तुन्हनी लहसुन प्याज साल की 12 महीना खात है, लेकिन नवरात्र लागे के एक महीना पहिले बंद कइ देवा करा लहसुन प्याज, आँखी परे के न चाहे सामने। बाकी हवा देखा छितराए के छोड़े बाटिन। अब है कहत कहीं दीदी नीक ना लागत, दीदी ऐसे वैसे। बाकी आज के बाद अगर देख लेबै हम लहसुन प्याज के छिलका या लहसुन प्याज परा बा, उठाए के चूल्ही चौका ना फोर के फेंक देब, चला जाए हाथ दुआरे, खियाए के ना सबके अघवाई देब हम। इतना हम मर मर पूजा करी थ, पाठ करी थ, बाकी इन्हने फुहरिया, इन्हने फुहरिया कभौ सुधरे में ना आवत हइन कि हाँ दीदी केस करत हिन और हम सब केस करी थ। इतना सिखाई थ ने, इतना सिखाई थ कि इन्हने बेसहूर होई के आई गई बाटिन। पता ना इन्हने नैहरे में का सीखे बाटिन। एस होई के इन्हें सब छोड़ देई का? 4-4, 6-6 साल जाए नैहरे में सीखे और तब मंगाई, तब दिमाग ठिकाने आई जाए। जब नैहरे में जइहें बिनिहे हुए गोबर, तब का करी? एन्ने से तो एकदम जीव उबिया जात, कराई का एन्हन। एक मिल गए देखे, गए तो एक दिने कहा, "जा बहिनी देखी आवा," और जम जाए लड़की बातचीत होए। अब बुलाए लेहन देखे बदे, गए देखे, बैठ के उ मछरी के लीदा निकालत रहा है, फोरत रहा है। अरे बाप रे बाप, हम तो कहे लौट चला, आ बूढ़ा बुढ़ौरन कहे नाहीं चला जाए दे। आ देख ले अपने घर में चले के जान छोड़ छाड़ दे, साफ सफाई करे लागे। आ कैले ओकर उहे हाल बा, का आड़े उल्टे परत बा, दीदी रखावत बाटिन, उन्ने के जीभ है 5 हाथ के बा, कतौ चाउमीन चाहत बा, कतौ बिरयानी चाहत बा, कतौ शुद्ध शाकाहारी कौनो बटबे न किहिन जना। एक महीना 9 दिन इन्हने के न फट जात है। अगर कहा के लहसुन प्याज बंद कइ दे, बाकी अब अलगउआ भले कइ देब, अलगाई देब भले, लेकिन लहसुन प्याज घरे में गंदगी नवरात्र भर कतई होवहिन देब। एनहु सब उठा के फेंक देब घरे से बाहरे, अगर कायदे से न रहिन त। पूजा वाले घरे के सामने से कुछ जब दिखाई गए त घरे में से न सब बाहरे निकालब जरूर। छोटकी, ए छोटकी, का करत हऊ? मर गयू का रे तो नहने? घरम भीतरे परी रहत ही न सभी। अचार डाली रही हैं, ऐसन मालूम त डिब्बा में बंद हईन। कहाँ हयू रे? 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग। का ई करत ही हरदम रे? का ई करत ही? हैं? वीडियो बनावत ही, लौकत ना हो तोरे? वीडियो बनावत ही? पूरा हमार खराब कर दीहिन है। तू तो जब से आई बाटू आग लगाई देहे बाटू, उहे कहा ना आई बा। खराब हो गए। जहाँ जाए दूल्हा रानी, उहाँ परै पाथर पानी। और तोहू जब से आई गई बाटू ने, रहतिन बूढ़ा देखतिन तब समझ में आवत उनके। जवन तू सभी हमार कपार नोचत हू, वीडियो बनावत बाटिन, बीता भरे के बाटिन, बियाह होए के ठेकान लग गा, आई हैं जवन वीडियो बनावत हैं, वीडियो बनावे वाली भई हैं। का रे हे, तो नहने का करत हैं? होइहे का तो हमसे का पूछत हू? कहे दीदी, कुल चप्पलवा काहे एहर ओहर करे हऊ? चप्पलवा एहर ओहर ना, उठा के फेंक दे, भा जोर्रा में चला जाए। हमार चप्पल छू जिन। यहाँ नवरात्र भर ओसारे में चप्पल देखाए के ना चाहे, चप्पल उहाँ नीचे रहे के चाहे, तोहार होए, चाहे उनकर होए, चाहे उनकर माई के होए। हम कौनो माइन के चप्पल यहाँ आवे ना दे। तू सब हमार बड़की माई भई हऊ, वो सब जल्दी बोलावा। आ जवन हो कि नवरात्र काल लगे वाला है, बताए उन्हें सब काम धंधा, जल्दी बोलावा। दीदी, नवरात्र में का होला? अरे, रह गऊ एकदम जानवर है तू त। नवरात्र ना जान तू, माता जी के पूजा होत है, दुर्गा माई की मूर्ति बैठत, कलसा बैठा जात है। अच्छा, उ जो बड़की बड़की मूर्तियाँ बैठत है? हाँ, उहे खाली उही में त हम प्रसाद लेवे के मारा जाइत है। अच्छा, उहे प्रसाद लेवे जात हू? हाँ, अरे दीदी, दुबारा तिबारा प्रसादवा ऐसे लेइत है ना, सब देवई देत है, बड़ा मजी आवत है। हे भगवान, जा। ए दीदी, अपनो घरे प्रसाद मिले? जैसन बाटू बढ़ी रहा। हाँ, अपनो घरे मिले। पहले जो। दीदी, पहले हम्मे देहू ना। हाँ, देब तोहे के। जो बड़किन के बोलाओ पहले, बड़किन बोलाओ। हम ना जाब। हाँ? हम ना जाब। जाऊ सीधे से, और नहीं वही झड़ुइया देखा था उन्हें, वही झड़ुआ से हुरकुच देब तोहे। जो बहुत मन बड़ी करत हूँ। छोटकी, ए मझिलकी बड़की, कहाँ हऊ रे? का दीदी? यहाँ आवा। का भा? बैठा। का दीदी का? ए मझिलका। हाँ दीदी, बोला, का कहत हऊ? आज तो तू झूलत झंखत आवत हऊ हमरे लगे। हाँ। लेकिन काल्हि से ऐसे आऊ जिन हमरे लगे। 4 बजे नहाए धोए के रेडी हो जाऊ। तोहे सब कुछ पता चलता रहा था कि ना रहा? दीदी, हम कल ना 4 बजे नहीं, 3 बजे नहा ले। हाँ, ठीक है। नवरात्र काल लागत पता है? मालूम है दीदी, पर का करी, बहुत चक्कर आवत है, दतवा पिरात है, ये देखा, ये कुल पिरात है। कुल पिरात है तोहार? तब तो का? काल बरती कैसे रहबू? वो सोचे दवाई दीदी मंगा दे तू भैया से। ना रह जाए, खाए लू, पेट्टू तो हइये है तू सभी। और नहीं दीदी, खाब ना, बरत रहा, मगर दवाइया तनी मंग। कहा पनीर पुलाव बनवाई दे। ए दीदी, बनवाए दे। चुप, एकदम चुप। अगर ई बनवा देबू ना तो एकदम हम भूखा भूखा ना, हम खाब, उहे खाली खाब। दीदी, दीदी बनवाए दे। माने देवी देवता के नाम पे तूने एकदम अत्याचार कर दिए हो। हाँ, सच्चे बने। देखत हो? अरे दीदी, तहूँ खाबू का, तोहरा मन है? अच्छा दीदी, भूखल रहब तो का का कुछ खाए के मिले? का का खाए के मिले? रहब तो कुछ खाए के मिले? अरे बरत रहबू बहनी, फलहारी रहबू, केला मिले, सेब मिले, आलू मिले, और का मिले? भर पेट मिले? भर पेट इतनी रुपये धरे हो का? 10 दर्जन केला तुहे सबके चाहे त हम 10 दर्जन केला दे। तब का करे भूखबू तू तब? वैसे ही रहा। पनीर पूड़ी बने ना, हाँ। तब ना भूखब हम। अरे भगवान हो। अच्छा तो जिन भूखा, छोला भटूरा बनवाओ। चुप, चुप, छोला का नाम जिन ले। एक बात बताई मझिलका, हाँ, कान खोल के सुनू। हाँ। आज तो तू सब लहसुन प्याज खाई लूहू। हाँ, ठीक है? हाँ। अब बड़का कहाँ गऊ? तोहूँ आवा सुन ले। आवा जल्दी, आवा जल्दी। बड़का के त और जना हड्डी देखा। झूलत के चलत हिन। वीडियोया हमार चलत हवो। आवा जल्दी। ए बड़का। का दीदी? कल नवरात्र लागत है, पता है तुहे? हैं? नहीं तो। ना पता है ना? हाँ, तो पता कैले आज। दीदी के सब जनी एकदम बाटू माथा खराब करे बदे खाली। ना जानेला। ना जानतू ना? नहीं, हमरे कपारे में ढील पड़ गल। लिया के दवाई दे दी, मर जा का? हम थोड़ी न मरब। तोके मरे बदे ना, ढीले के। अच्छा। सुन हमार बात पहले। मझिलका, हाँ दीदी। तोहू कान खोल ला। बड़का, तोहू कान खोल ला। छोटकी, तोहू कान खोल ले। ठीक है? दीदी, बहुत खजुआत हो। अरे, तू सभी कहाँ से बैठाई रहू? सुना, काल नवरात्र लागत है। अरे दीदी, जल्दी दवाइया मंगा दे तू। अबे आग लगा दे, बर जाबू। हे दीदी, समझू? वीडियो आज बनावे खवो। छोड़ हमरे ढील। हम का कहत हई? का? सुनबू? हाँ। काल नवरात्र लागत बाटे, ठीक है? ए दीदी, काल काहे लगत हो? परसों काहे ना लगत हो? परसों लागी बताई, कुल चीज अपने टाइम पे आवत है, कुल चीज के दिन होत है। काल कहीं लागत, परसों कहीं नहीं लागत है। तब तक कलिए भूखा ही कोई हम छछुन्नर का जनी का। चुप। हम तो पनीर पूरी बनवावे के रहे। एकदम मुंह बंद कैलू कहत हई। बंद कैलू मुंह, सुना हो। हाँ दीदी। अबहीं ओन मान ला जल्दी काहे न कुछ उनकर लड़किया में चला जाए, लेकिन तू सभी 2-4 साल से आवत जात हो ना बड़का। हाँ दीदी। तू सभे एक जनी घर पूरा धोई ना आऊ, पूरा दीवाल उवाल बढ़िया से पाइप लगाए के पानी मार के अथुआ वाला, और पोछा मार दू, और पूजा वाली चौकी खूब बढ़िया धोए दू, भगवान का फोटो वोटो कुल पोछ नाऊ। और तू हो, वही ओसारे में गोबरी डाल दू, और वही चूल्हा लाए गोबरी डाल दू, कुल दुआर अंगना पोत नाऊ, जानू। और गाय गोबर ले लू, ऐसा जिन लबर लबर कई नाऊ। अच्छा। हाँ, गाय गोबर डाल के तब पोतना नाई के। गाय गोबर ना मिले तब? आए बहिनी, गइये नहीं मिले तोहे गोबरे नहीं मिले। अब तो आजकल सब भैंस रखा था, दूध ज्यादा चाहत है। अरे हाँ, मोटका के बाटे गाय। तो हम गोबर आना जाब? गोबर न लियाइबू तू? तू लिया के दे दू, हम दे देबो गोबरिया। चला, तोहार सब इहे इरादा, तो हम लिया के दे देब ना। तू ना पूरा घर दुआर ओसार कुल पोत लीप ना, ठीक है? आ दीदी। का? हमने दोनों जना तो बता देलू, और जन आले उनका करे, कुछ न करे, खाली दिन भर सेल्फी लेंगे। हम कुछो ना करब। ए, चुप। रखे बाटो। चुप, अबे हम है ने, इतना दीदी पागल हैं, उन्हें फ्री छोड़ देंगे। तू सभी उनका दौड़ धूप के करे के चाहिए, हाली हाली। सुना, तू सभी करबू, तोहे सब भोजनो चाहे कि ना चाहे? वो तो चाहबा करे। हाँ, तो एन भोजन बनाए रही, तू सब का खलियाऊ ना खाई लू। ओन बनाए रही, तू सभी खाई लू। हाँ, तो ई बात है। हाँ। सही बात। और का? तू हो बनाई ना ऊ। हम ठीक है? दाल बनाई, लेकिन भात ना बनाई, जा। अरे ए एड़ी, पागल अकल का अंधी, दाल भात ना बने, फलहारी बने, फलहारी। फलहारी का हुआ था? अरे आलू तल दुहू, चाय बनाई दुहू। आलूआ दीदी, ओके, ऐसे उठाए के धोए के ऐसे डाल दे। ज्यादा दिमाग चलावत हऊ जंगले में से उठा के ले आलू। हाँ, जंगलवे में बनल बुद्धि, बनल बुद्धि, आ, सुना है, हाँ। सुना, लहसुन प्याज एकदम बंद कर दे जाऊ, ठीक है? ठीक है दीदी। आज एक मौका है, घरे में लहसुन प्याज के अगर छिलका बहरियाएगा तो सब हम बहरियाए दे, पक्का जान लू, ठीक है? हम तो बिना प्याज के अपने अपने काम पे लग जा, तू घरे में पोछा मारा, और तू हो, तू गोबरी लिबरी दे, चालू करा, बिहान नवरात्र लागत बाटे ना। ए दीदी, हाँ, जा। पैसवा दे दी, लहसुन और कुछ ना करे खाना? हाँ? और कुछ अरे पहले उतना निपटावा ना, जा फटाफट, फटाफट कुल काम कई आवा। ए दीदी, उ अलुआ तलब तो मन लहसुन लागे ना, लहसुन प्याज जाबो तो कि ढेर बतियाइबू कचर कचर। ई ना दुई मिला ते तनी ठीकौ बाटिन, लेकिन हे छोटकी महानंगिन मिल गई। का करी भगवान, इनके हम कवन उपाय करी? अब हे, अब इनकर लड़कइये बुद्धि बाटे, अब है कह दे कि लियाए जात, उहे इज्जत बेइज्जत होए। अब पार लगा वही बाटे, जेठ बड़ बाटी त। हाली हाली काहे ना आवा, मझिलका पोछा मारा, हाँ, बढ़िया से पोछा मारू, साफ सुथरा पानी से लब गब जिन करू। आवत है, देखी थे। बतावा, देखा, कहाँ बेला कहाँ चली गई, पूजा पाठ हमार होइ गया। 4-5 बजे बैठे बैठे आसन लगाए के आरती करे, पूजा करे माता जी के, बढ़िया से नवरात्र लग जात है, त एकदम जियरा आनंद होइ जात है। केतना जांगर होइ जात हो कि रातें उठ जा, दिन भर करा, पूजा के धुन में, गाना के धुन में मगन रहा, एकदम भक्ति में लवलीन, एकदम डबल जांगर होइ जात है। का बताई हम, अब जबले नवरात्र रहे ना, एकदम जान ल ना कि आनंद आनंद बाटे। जनात है कि कुल एकदम स्वर्गै बा। गाना बजाना, आरती, पूजा, एकदम जियरा खुश होइ जात है। देखा, इन्हने ना सोचिन है, इतना सहेजे रहे है कि हाँ रे छोटकी बड़की, 4 बजे तोहने नहाए लेवा करा और साथे साथे पूजा पाठ कइ लेवा करा, नवरात्र भर कौनो गड़बड़ी जिन करा। बाकी देखा, हमार पूजा होइगे, पाठ होइगे, आरती होइगे, कुल काम होइगे, लेकिन अबहीं तक इन्ने नहाए धोए के पूजा वाले घरे में आइन तक ना। बतावा, ये सभी गजब फूहर मिल गइन हम्मे देवरान। हमरा न इन्हने के साथे जिंदगी एकदम खराबे बा। अब है अलगाए देत ही, मनई कहे जेठ बड़ रहिन, अलगाए दिहिन। अब इन्हें सबके झेलही के बाटे। का रे, कहाँ गाऊ छोटकी बड़की मझिलकी दुन्ने? हैं? इनका सब कौनो बेला टाइम होत ना। दीदी? का हो बड़का? का भल दीदी? अरे बाप रे, झूलत के आवत हऊ अबहीं। अब का करत जात रहे हो तू सभी? ये नहाए के तैयार होत रहे दीदी। सड़िया खोजत रहे पियर के, नवरात्र में पियर पियर पहन। हाँ, भल की हो, भल की हो। हम वही मारे पियर किए पहरे, गुरुवार के ऐसा नवरात्र लगा है ना, तो गुरुवार के लक्ष्मी माई विष्णु भगवान दोनों जने के दिन रात है। लेट हो गयल दीदी। अब तोहार हो पियर की? खांसी आवत है। दीदी, उ ना बक्से में रखे रहे ना, ना निकाले, मतलब ना काली के निकाले, खोले के ना। हाँ, काहे के तू त ओती बाटी एकदम, तोहे हर चीज खटिया पे मिले, बिस्तरा पे मिले, त बड़ी बढ़िया बाटे। तू बक्से में साड़ी ना निकाल पाऊ है? हमार साड़िया ना ठीक लगत का दीदी? पियर पहने ठीक वाली बात ना, नौ दिना नौ रंग पहिरे के चाही, ई कहत हई। बड़ा खुश होथिन माता जी, समझू? अब बतावा, हम 5 बजे से बैठ के अगोरत है उहाँ आसन पे कि अब आवे दुनो मिली, अब आवे दुनो मिली, तीनों मिली, पूजा पाठ करी, आई गाना बजाना होए, संगे संगे आरती होए। बाकी तू सभी के जना कुछ पता ही नाई बा करे के का बा। अरे रोज त खाए खाए सुततई बाटू तू सभी, रोज मोबाइल चलाउतई बाटू। 9 दिन तनी मगन रहा, खुश रहा, पूजा पाठ भजन कीर्तन में रहा। अरे रोज त सुत के का करबू, हैं? रोज सुत सुत तू सभी करत का हऊ? कम से कम। हमार निदिया ना खुला, हम तो 3 बजे कहली उठ के पूजा करो, काल हम ना 2 बजे उठिया। चला ठीक बाटे। पूजवा हम कई भे कब्बे, पूजा कई भे, जा हाथ गोड़ पर ले जा। ठीक है दीदी, जात हई। कलसा उलसा जिन छुए जाऊ, साफ सफाई से नहाए हऊ ना? हाँ। हाँ, जा गोड़ पर ले जा। बारे देवरान, इनके सभी के एकदम जना तक बनसुअर ही बाटिन एकदम। कौनो चीज के पता ही ठिकाना नाई बा, पूजा पाठ होत कब कैसे। हाँ, खुश रहा, खुश रहा, मस्त रहा, आनंद रहा। देखा दीदी। का दियवा जलता? हाँ दीदी, जलता। अच्छा, खुश रहा, खूब बढ़ा मोटा, खुश रहा। हे दीदी। जुड़ुआ बेटवा होई तोहरे का? भूख लगल है। हमारो बहुत भूख लागत दीदी, चक्कर आवत है। अरे मोरी माई, रच के तू सब नहाए के और साड़ी लपेट लपेट चली अउतई हऊ। अब पेट तोहार सब पेट हऊ कि भरसाई मड़ा रहा रे तन्ने के। पेटवा कत्तौ रख देई का? हैं? अरे पेटवा तो रोज खाता ही हऊ नौ मन। एक दिन दुइ दिन न खाबू त न चले। अब त भूखी बाटू, भूखी जितना तू सब बाटिउ नाई ने, और एक एक थरिया वहाँ फरहारी चाहे तोहे सबके। गोड़ पर ले ले, पूजा तहूँ कह भैलू, हम नहूँ कह भैली, तब कुछ मिले खाए के? मिले, लेकिन ऐसे ना मिले। तो पूजा उजा होगा ना दीदी? पहले गाना गावा, देवी माई खुश करा, बैठाए है घरे में। हाँ? हमरा वो गाना ना दीदी। कुछ ना तोहरे सबके आवत। गाना एकदम आई बनाए का। के थव लाए ना तू सब बाटू, सुना, तोहरे सबके ना आवत ना, हम गावत है टेरी कहा, सभी दुनो जनी। ठीक है? हाँ। चला हम शुरू करत है, जैसे जैसे हम कहा वैसे सुन के गाय लेबू ना। हाँ चला। अरे निमिया के डाढ़ मैया लावेली झुलुहवा के झूली हो झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली ना। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली झूली ना। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली ना। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली रे झूली ना। अरे झूलता झूलत माई के लागली पियसिया के चली हो भैली ना, मलहोरिया दुआर मैया चली हो भैली ना। नलका दीदी। ओही मालिनी। नलका जइहे ना माता रानी। पहले टेरी कहा कायदे से। उनके पियास लगी त कहाँ जइहे? नलकवा पे जइहे ना। हम गावत हई। पहले टेरी कहा, मैं भुलवा देत हऊ तोहने हमहू के रे। तब माई झूलता झूलत माई के लागली पियसिया के चली हो भैली ना, मलहोरिया दुआर मैया चली हो भैली ना। ओही मालिनी दुआरिया मैया चली हो भैली ना। का रे मझिलकी बड़की? का बोल दीदी? हमने इतना गाना बजाना काहे ना आवत है? हाँ दीदी। छोटकी एको दाईं झाँके ताके ना आवत बा। तोहार देन है ना? हाँ? तोहार देन है। हाँ, हमरे देन बा, जब सभी बाटू एस्तरी ने, हमरे देन बाटे। कुल गलती हमरे बा। ऐ जा देखा ता, माई करत का है ना? लगबू एकदम माइक लगा के चिल्लाए। इतना तगड़ा चिल्लाऊ कि हमने चला, और उनहू के चिल्ला, और उनहू के खोजे बदे काबू जात हो, सबे खोजा। जा, जा, आई देखा त का करत है, जा। काले ना। ओके खाना पीना बनावे के उही काम देहे है ने, के जान करत होई उ, फल फलहारी बनावत होई। करते बा कि वहीं बैठल। आई जा देखा, जा, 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 तोरे सबके भूख लाग ना, जा देखा। आई जाई। जिंदगी अपार भूखे के मारा खुदे ही पेट पिरात बा। जाई देखी दिया बत्ती तई बार दे। आई जा देखा बनावत होई त अपन चाय वाय पी ले जा, हम लेता बा जा। देखा का करत बा। चली बहिनी दिया बाती बारी, देवरान जस बाटिन हमार बढ़ी रहा है सभी। अब ना बारा बाग, अब बहुत होई गए। कब्बे से बताल फूकत फूकत जीव जरी गए। चलत हई अब डिलीवरी वाले के फोन करब, अमेजोन से मंगाइब आराम से अंडा बिरयानी, अब आराम से मस्त से खा पियब। कौनो सुनत तो ना है। का फोन करी ते? हेलो, हाँ, डिलीवरी वाले भैया, हाँ, हमार ऑर्डर बुक करा, हमें अंडा बिरयानी हमरे घरे पहुँचाए दा। नहीं, नहीं, घरे जिन पहुँचाया, बसवारी के हिन लइके आया चोरी से, और आ जाए तो हमें फोन किया। हाँ, कब्बे से हम चूल्ही फूकत फूकत परेशान है, कौनो सुनत तो ना है, कौनो सुनत होइए तो बड़ी दिक्कत हो जाए। हाँ, ठीक है, जल्दी से आवा लइके, ठीक है। को है छोटको? कैसन मोबाइलिया छिपावत हो? कैसे बतियात रहलू है? केहू ना रहा, ऊ दीदी ऐसे ही गाना बाजत रहा। अच्छा, तू ई बता पहिले, अबहीं तक कुछ बनाऊ ना का? तोके दीदी कह रहे ना फलारी बनावे। का बनाई? फलारी का बना के आलू उबाल के का छील के से ना। मटका नहीं, चली ऑर्डर देवे पतरका। का भुनुन भुनुन करत हऊ? कुछ तो ना कहा थी। का है? अबे तोहार ना बनल का? यहाँ पेट में चूहा कूदत है, एकदम दिमाग इधर आया, लगल सेल्फी लेत रही महारानी। ए, हमार मोबाइल छू जिन। ए, चला थी दीदी कही था, सब आपन आपन काम भाई, कही। कैसन आपन आपन काम है? सब जने हम्मे दे दू चूल्ही फूकै के। सुनो, सुनो, हम आए हैं तो हम कुछ सुने हैं। का? कुछ ऑर्डर ऐसा कोनो चीज मतलब सुने कि लियावा। कुछ ना चला। का? अब खुद तू ढेर बोलत हऊ देखत ही आई के। पेटे में चूहा कूदा था, सुबेरे से देले दीदी। भूखी आइन, सब आइन हमरे लगे ऑर्डर देथिन। बतियावत हइन, ई गोहठी न सोटी, हट। हमार पार्सल आवत हो, हम चली जल्दी से तनी ले ले, ओरे रहा बा, बेहर अइबे न कर। देखा पता नाहीं बनाएस कि नाहीं बनाएस, मुँह लटकाए लटकाए जात गई बाटिन। और कहे रहे दीदी। का हो? कुछ बनाए नहीं ना हो। वे मोबाइल चलावत हमरे भूख लगल, कुछ बनाए ना, बस मोबाइल लेकर सेल्फी गए तो देखले से रील्स बनावत रहे। तू सबे भूख के मारी मरत हऊ, उहाँ अपने रुआ में मरत, कुछ ना बनाए सु? कुछ ना बनाए, हम कुछ बनाए बनाए, हम जाते ही सुतता है हमरे। हे बहिनी, हम त नवरात्र भर अब बहुत लगल है। जा सुता, हम त नवरात्र भर की चाही न करबै। दीदी, तोही बना दो। हाँ, चला, तू सब खटिए पे बिस्तरा ला, हम बनाए के लेके आवत है, ठूस ले जाऊ, जा, उठा। टाइम दीदी देबू, हम तो ना बर्दाश्त अरे, हम बनइबे करब, हम इतनी उ थोड़ी बाटी, तोहरी सभी की नाय। बहुत नहीं खाऊ। जा। दीदी, जाते हम सोवा। हाँ, जा सुता, सुता, जा, फरहारी बन जाए। हाँ, जा सुता, जा सभी जा। केहू घरे कुछ ना न कहबो? का कहबे? कि वो सुत गई लहिन कुल। अब आपन बाटू तू सभी चाहे जवन करबू, हमें सहायक बा जा। जवन कहे रे भाई, हमें समझे के बा ना। निकल, हम तो जाते हैं। जा, जा फरहारी बन जाए तब देबे हम। बोलाए देबे, नहीं लेके आई पहुँचाए देबे। जा सुता। इनकर सभी के देखा। इन्हने तो दोनों कुछ ठीक है बाटे, लेकिन हाई छोटकी एकदम अपने मन के बा। का करी, देवरवा बेचारा मानत है, देवरवा के मुँहा देखे के बाटे। बतावा, उन्ने भूख मारी मरत बाटिन। ए दीदी, ए दीदी। का? यहाँ आवा, हे देखा, बहुत गजब होइ गेल दीदी। अरे दीदी हो दीदी। का बरे? आवा जल्दी देखा, या गजब होइ गेल। अरे बप्पा। का रे हे छोटकी, कल ई का खाते तू रे? का बरे? ए दीदी, का बरे? दीदी। का बरे? का तुमने चिल्लात हऊ? देखा तू अंडा बिरयानी। अंडा बिरयानी खाते तू करा पूजा पाठ। अरे आयन अंडा बिरयानी कब से चापत के सत्यानाश कर देनी। आय हो बप्पा, ई अंडा बिरयानी तू कह रहे फरारी बनाओ ना, बहुत बढ़िया फरारी बनाते। आय हो मैया, ई त अनर्थ होइ गया, एकदम महा अनर्थ होइ गया। का रे हे? तबहु ना तोके का कहे रे, घर में साफ सफाई रखे के, लहसुन प्याज हम बंद करवाए, तू काहे के अंडा मंगवाए खात है? हैं? काहे के अंडा खात है तै? भूख लाग हो। यहाँ आओ, यहाँ आओ। तोही मन बढ़ाए काहे के अंडा खाए तै? तोही मन बढ़ाए। हमरे घर में तू एकदम आफत मचाए दे हऊ। हम पूजा पाठ करत है, 9 दिन नवरात्र भूखी है, इन्हने ना मेहरारू बाटिन? हैं? देखा लजात है तनको। काहे के रे? काहे के रे? अरे! हैं? काहे के रे? काहे के तै हमार पूजा पाठ भंग करे रे? काहे भंग करे रे? हैं? भल मारा दीदी, भल अंडा मारा। खाबू तू? भल मारा, अंडा भूख लाग हो। भूख लाग हो। हमने के भूख लाग, हमने के फरारी बना के देबे ना कहीं। अपना सब जने भूखी आओ। भूखी आई ना, तब तू अंडा चाप के हमने के भूखबो भर बंड कर दिहू। ए मझिलका। का दीदी? अरे बाप रे बाप, अब तो हमरे इतना पाप लागे कि नहीं? चक्कर आवत बा हमरे। मझिलका, एक काम करा, मोबाइल लियावा, मोबाइल लियावा, इनके भैया बोलाई, जाए, हम विदा करब इन्हें, अभी ना रखा। सहूर सिखाए के इनकर माई, तब पठवे नहीं, हम ये रहवे ना देब, बता देते। दीदी, बेइज्जती वाली काम हो जाए भाई, नई नौकरिया समझा। का जाए दे, अब तो हम इन्हें यहाँ रहे ना देब, एन अंडा खाइन तो कैसे खाइन? ए दीदी, एक प्लेट और मंगा दे, खा ली। अरे, अगर तुम शर्म वरम ना का, भाई अंडा खाबू? कम से कम आप तो अपन गलतियाँ ए मझिलका हो। हाँ दीदी। बड़का। हाँ। एने पहुँचवाई दे, का करी? इनके पहुँचवा दा। हैं? नहीं दीदी, ज्यादा एक बार गलती कर दे तो ये बार बार गलती करी है। देखा, हमार पूजा पाठ भंग करत है। अच्छा, एक बात बतावत है तो मीशो पे चलत है, मीशो पे। इनकर छोड़ा जानू। हाँ दीदी। भूख लाग रहा है। ए, देख ला जबनिया कैसी तरह बंद करा जबान, नहीं अब्बे तो है ऊ मार मारब ना, मझिलका हो। हाँ दीदी। बड़का, एनोहर डांके ना पावे। ई तोहार सबके जिम्मेदारी है। ठीक है दीदी। एन है, अब कहाँ उहाँ जाके पिछवारे रहा है। नवरात्र भर है रामा जी, इनकर चूल्ही चौका अलगे कइ दे। ठीक है? निकल रे, झाँके के ना हो। निकल, ओहरे रहे राय जी, चल। चल निकल जल्दी, चल। चल।